यार, अभी ना आए वाए नाहीं हैं ये लोग। बताओ, ये मेर सद्द आदमी हम तो जिंदगी में नहीं देखा यार। जा, बताओ, अभी तक आए नहीं हैं, तक हमका लाग दे हैं, लेव। नौवा नहीं आवा, नौवा नहीं आवा। ये कई बज गई? अब बताओ, 12 बज गई, अद्दे 12 बज गई हैं। कब बार दाढ़ी बनवइहैं, त कब जइहैं नहाइहैं, त कब फूला सहितिहैं, त कब का करिहैं, त कई यू सुतका वाला बप्पा बड़ा। अब हम दुकान बंद कइके आए हन, दुकान बंद किया, जले नाय दुकान बंद किया, तले फोन पर फोन, "चलो भैया, चलो भैया, चलो भैया, पहुँच गए सब, बगिया में पहुँच गए।" और यहाँ कोई एक्को दिखाते नहीं, एक्को आदमी। यार, ये नौवा पता नहीं कहाँ मरी गवा है। ए, ए, नेताजी, दुकान बंद किया है, कहाँ डरा था? अरे यार दादा, का बताई? हाँ। अब बताओ, देखो, 12 बज गई हैं, अभी तक नहीं आए। नहीं, तुम बंद करके यहाँ करे का आए हो फिर? अरे, सुतका है, झिंगनवा के बप्पा परसों मर गया। फिर तुम उखारे आए हो यहाँ? अरे सुनिहो तो यार, झिंगनवा के बप्पा बनाई ले हो। झिंगनवा के बप्पा तिहाई ले, तिहाई ले एक बेर पहुँच जाइहो। लाओ भैया, तिहाई दियो हमका। कोई अगर जो 1 किलो कम दे लागी तो तुरंत यहाँ गाड़ी ठेल लेंगे। अरे तो यहो तो देखे जरूर, मरे भए मियाँ तो भैया जरूरी है। दाढ़ी बनाओ पहले, दुनियादारी ना बताओ। अरे बनाए तो पर सुधका बनावा है तो हियाँ दाढ़ी बनवाई है यार, चाहे जो हमका जाए के जो रिश्तेदारी में यहाँ। अरे तो सुतका मइहाँ तुम बनवा ले, कौन मेर आदमी है? शुभ मइहाँ, अशुभ मइहाँ मिलावे लागत हो। पुटका हो, देखो, ये सब लेके आए। सुतका लेके आए, सुतका बनाओ। हमार नाई है। दाढ़ी बनाओ, दुनियादारी ना बताओ हमका। तो तिहाई ये बनाई दी? हाँ, यही बनाओ, नहीं तो तिहाई ले आई गयो, तो मारत मारत भगइबे। बैठो, बैठो, और का बनाई? बनाओ। यार, हियाँ तुम बनवाओ ना। शराफत से बनाई दो ना, तो टांग तोड़ दे तुम्हार हम पहले। सुतका बनावे आए हैं यार। तिहाई के बल पर तुम दे दिया था खाली। तो काहे ना आओ? मैल छोलत छोलत मर जा, देखो, बताई, अब खरना कब हुआ? खर हो चाहे खरना कब हुआ? तुम यार हाली बनाओ, दुनियादारी ना बताओ। खरिहक दे और ना एको पूरी दे। अब वही, अब 6 महीना मैल खुरचत खुरचत, एत्ते एत्ते लड़िका हैं, भुटना भुटना भर। ए, देख भाई, पहले ईंटा उठा के लेके आओ, ईंटा देखो। हिप्पन कटई हैं। ईंटा देखो पहले, वो लेके यार बैठ कर। अरे, से पलथी मार के चप्पलो बैठ जाओ। हाँ, यार, चप्पल निकालो। चप्पलो पलथी मार के बैठ जाओ। तुम्हरे तना नौवा हम वाकई में ना कब्बो जिंदगी में देखा। ये आदमी का बनाई ले हो, तो कहीं के बाद में गायब होई ले हो। ये ना सोचियो आदमी कहाँ जाए। हाँ, ले लो, ले बैठो इधर। चलो, लाओ, बैठे हैं, बनाओ। अरे देव रे। चल, बनाओ हाली, हाली। हम तो कहते हैं ना बनवाई थी यार। शराफत से बनाई दो। शराफत से बहुत जल्दी बनाई दो। हम का जाए रिश्तेदारी में। जब नाय बाज, नाय माना हो तो लाओ बनाई दियो और का। खाली सुतका बनाओ यार हम इसे। सुतका जब बनाओ हो तब बनाओ, सुतका भी कोई के नाय बनाए हो। अबे आधी काहे भिजवात है? अरे पूरी भिजवा देबे, काहे परेशान हो, बनाए देबे। जब बनाए देबे तो बनाए देबे, लेकिन एक काम क्रीम व्रीम ना धके लेके आए हैं? क्रीम हियाँ सुतका बनावा है ना, हियाँ क्रीम झोला काहे लेके आए रहा? आई में छुरवा गिर जाता, कैंची से लड़ जाता, धार खराब हो जाता है। तो मैं का बताई, तुम दुनिया सुधर गई, लेकिन तुम नहीं सुधरे हो। कही तो कौन रात देख के सुधर जाओ, या दिन देख के? अरे अब का सुधरबे, अब भौजिन सुधरिए हमका। भौजी तो असके सुधरी है कि तो ससुरार जात हो? ससुरार ना जाते हो। हाँ। जाइत रहे टहरे। और उस दिन मलकिन से झगड़ा काहे कैले रहो? का करी झगड़ा? गए रहन तब कहत हैं कि बहुत दारू वारू अत्ता पियत हो, पी के चले आवत हो। के बे? दारू वारू ना पिया करो उतना। अरे झूठा नहीं कहे। अब हम का जानी, भौजिन कहत रहे कि दारू वारू पी के आए रहे भैया, लड़ाई झगड़ा बहुत करत रहे। तुम हो मार खाई हो अब। गए रहन उस दिन लौंडवा के बार काटे। अच्छा, बनाओ, हाली हाली बनाओ। तो मने कहत रहे, तो और उससे कस के का होई गए रहे हो? कैसे हो? अरे, ओके तुम्हरे पटीदारी में कहाँ झगड़ा होत रहे? अरे, वो झगड़ा किहा करत है? कहत कहाँ जी कहते पैसा तो ये सही कर तो झगड़ा किहा करत है? हाँ, सही बात है, पैसा आई जात है। समझे हो? बस, बस आदमी बौरा आई जात है तुरंत हो। बनाओ यार, हाली हाली बनाओ, देर होत है तो। बनाए दीत है हो। अब हम 10 बजे तक के तो दुकान पर जब रहिबे। फिर आधी दारी पे होत है। अरे बनाए देते पूरी, ले झाड़ू भी जोई देते। अब 8 बजे से ढूंढी तो तू का? ढूंढ, ढूंढ, 1 बजे का झूठ बोल रहे, 10 बजे भर हम दुकान पर रहे हैं। कद्दू रहा दुकान पर यहाँ? हाँ, तो का बैठे नहीं रहे, 10 बजे तक के दुकान पर रहे हैं। अच्छा, बनाओ जल्दी, पूछो कौन से, वो तो उनके प्रधान के लौंडवा आवा रहा है, बार बार कटाए गवा है। का सपनम तो नहीं काट दी है ते? अरे, 10 बजे भर हम रहे हैं दुकान पर। 8 बजे हम आए गए हम दुकान का तोरे। तो कौनो लंग चले गए होई बे। अरे, बहुत काम तो दुकान बंद रहा है। अरे, वो दिन के मुड़ना है, कोई चिट्ठी उट्ठी बांटे चले गए रहे होई बे। हाँ, दो आदमी कहाँ कैसे बनाए ले के बाद में टारो खाली। अरे, तब का करी यार, चार पैसा खातिर कुछ ना कुछ तो करे के पड़ता है। बनाए बनाए उल्टी सीधी तक फंसाई ले हो। अब तक घुमाओ। चलो, ले बनाओ। अब ऐसा होइ जात है कि आदमी अब का बताई। बताइयो का, तुमरे तना आदमी अगर जो मिल जाए। यार घुमाओ तेने अत्ते बरा। ये घुमाए तो हाँ, तूर देहे का रे मूड़? घुमाओ, तब घुमाओ। अबे का तूर देहे का? अरे तो घुमाई, हम तो बनाई बे, कस का, तब घुमाओ। हाँ, तब रखो। ये बात। ई थी नटियम मेरा का होई गा रहा? पता नहीं सर का होई गवा है हो। और पाप दोख करो, कहाँ से ना इसे कहा रहा दवाई लाए दे, लेकिन नहीं लेके आए हैं। कहत का सारे का हमार जबान खियाई गवा है आधा। या देखो नउवा सार हियाँ बैठे। अरे कब से ढूंढी थे तुका हम? ए, सुनत हो? का? कब से ढूंढी थे तुमका हम? काहे? का होई गवा? दाढ़ी ना बनाई हो, हमका जाए के समधियाने यार। समधियाने जाए के? हाँ। तो कोई का करे? अरे जाओ। छोड़ो यार, पहले दाढ़ी हमार बनाओ, छोड़ो। क्या चुप बैठ यार, अरे रुको यार। फालतू ना बताओ। 3 घंटा ढूंढी थे। 3 घंटा, 8 बजे से ढूंढ ढूंढ। अरे 3 घंटा से बैठे मोटरसाइकिल पर सब तूतर पिराए देखो भैया, आज दाढ़ी वाढ़ी न बन पाई, जाओ, हम आए हैं सुतका बनावे। भैया, आज हमका जाए के है समधियाने। जाओ भैया, चाहे जहाँ जाओ, हम सुतका बनावे हैं ना, आज देखो कुछ ना बनाए। नहीं हो, हटो यार, हमहू बनवा लेते। यार चुप बैठ जाओ। अरे जाओ, जाओ यार, यार, दादा, अब बना देखो, एक बात बताई, हाँ। 10 किलो तिहई देता हूँ, खरीद ना लियो, हैं? तो का फ्री के दी थे, 10 किलो आवत है तो? तुम्हार हम नहीं बनाई थे। काहे ना बनाई थे तुम्हार? नहीं तो काहे ना बनाई? दादा, इनके 6 महीना हुए, 6 साल होइगी, इनके लड़का के गौना आवा रहा है, तब इनके काम किहे रहन। तो गलवा नहीं पावत हो? 10 किलो दे दिहिन, बस बड़े लड़ाऊ खा होइगी। और 6 साल होइगी हैं, इनके पोती पोता टहरत हैं। अब इन गौने की विदाई नहीं दी है। कितना महंगा है? गाड़ी तीसरे दिन, तीसरे दिन बंगला कर रहे हैं, तीसरे दिन चले जाते हैं। शराफत से यार बनाओ यार, तुम लोग झगड़ा वाला। शराफत से भैया बनाओ भैया, हम ना बनाए पइबे। सुनो हो, बनावे परी। हम ना बनाइबे। बनाइयो यार। लाओ, लाओ, हमार पैसा निकाल दो, दो। पैसा तुम लाओ, गौने की विदाई दो। पैसा देबे? गौने की विदाई दो। हाँ, वहू देबे। देबे ना, लाओ, दो। दाढ़ी बनाओ, दी थे कि नहीं दी थे? नहीं, नहीं बनी थे। नहीं दी थे, देखो, अब दाढ़ी तुम्हार तबहिन बनी, अब दाढ़ी तुम्हार तबहिन बनी, जब तुम हमार गौने की विदाई दे दे हो। विदैवा लेके तो दाढ़ी बनाओ। पैसा हमार दे दे हो। पैसा तो तुरंत और दूसर कौनो नउवा बनाए नहीं सकत है, नहीं तो ओके लगवाए देब जुर्माना। ठीक है? पैसा पूरा देबे, पहले हमार बनाई दो। हाँ, और तुम लाओ, पैसा लाओ। हाँ, पैसा दे पैसा लाओ। हटाओ इनका। ला, हाँ, हटा इनका, पैसा लाओ। ना, पहले इनका हटाओ। ना, तुम पैसा लाओ। अरे, दे देबे पैसा, ये यद रखे हैं पैसा, तुमका हम तुरंत देबे। ये का करत हो यार, बनाओ यार, जल्दी, देर हो जाए। नहीं, नहीं, पैसे तो हमका हमार दाढ़ी बना दो, विदाई ले लो, यद कोई बात नहीं। पहले दो भैया पैसा हमका। पैसा पहले पहले हमका दो, बहुत तुम चूतिया बनाए हो। चूतिया ना बने तुम यार, 6 साल से चूतिया हमका बनावत हो। ऐसा है, तुम्हार बात नहीं है, ना, तुम्हार बात नहीं है। रिश्तेदारी में तुम यार आगे यार, फिर वही बात, हमहू तो समधियाने जाए के यार। ला यार, तुम घुमाओ ही खाली ऐसे 6 साल। पैसा दे। लाओ, लाओ पैसा दो। तो चलो उधर। पैसा लाओ, दो। दाढ़ी बनाओ, लाओ, लाओ, इनका हटाओ। नहीं तो पैसा हम विदाई दो। पैसा तुमका पहले देबे हम। विदाई हमका दो। आज हम बहुत देखा है, रह दे यार तुम। ना बतो। रह दे, रह दे, रह दे। तो लाओ पैसा लाओ। हमका समधियाने जाए के देर होते ले। अरे लाओ। बैठो, बैठो वहीं थे, बनाई थे, रुक जाओ। बैठ जाओ। कहाँ बैठी? बैठो, इधर बैठो, इधर बैठो। अरे इनका हटाओ यार। ए दादा, तनिक यार, इके बहुत दिन से ही फंसाए है, आज विदाई ले पावा है। वह भी बाती बाता पर ना आवत। तुम यार मार खाइयो फोकट के नहीं। अरे तब का कही देखा था? बनाए के तक ओके तनिक, तनिक, तनिक देर रुक जाओ, तनिक देर बस, तनिक हम तो बनाए दिए हैं। तुमरे तमीज ना रहेगा यार, 2 मिनट रुक जाओ दादा, हैं? ए, 2 मिनट बनाए, बहुत जल्दी आओ। बस भाई, यही तो बनाई दी तभी, रुक जा। नौवा साल पता नहीं कौन में मिल गवा है मैं। यही लेके दौड़ी ना कहा थे कि जे फलाने के लिए तब जो है मत लिए। बताओ, आधी दाढ़ी बनाए के तक भाग गवा दे। ये मुंह धोवावल नाहीं कहेन यार। अरे यार, तब दाढ़ी भी को तुम तो हियाँ ना फोरा है, ना कुछ है। हमका तो देर होत है। तो यही के मारे तो का लेके चलत हो? अरे, हम सुतका बनावा यार, हम मुंडा बनावा, दाढ़ी बनावा, सब साफ। 3 घंटा, 4 घंटा ढूंढी तो तुमका यार हम। तुम दो ढूंढत हो, आज मिल के दाएं से तुम पैसा निकल गया है, हम जानी थे आज कोनो जरूरी काम है। दे ला खत्ती आए रहन दुकनिया पर हम। तुम पैसा दे तो आए रहो। हाँ। हाली हाली यार बनाओ। बस, बस दादा, बनाई देन, बनाई देन। बस होइगा। फर्जी देर में देर लगाए हो यार, हमका समधियाने जाए क, हमार समधिन परेशान होत हैं। वही लौंडवे के जहाँ बिहवा लगाए रहा हूँ, करे रहा हूँ इसे। हो। अरे यार, ये लौंडवा छोड़ दो, अपने जुगाड़ में चक्कर में जाते हैं। ए, हो सकत है भैया। समधिनी आज बरिया उरिया बनाइस रहा है यार। जौन आदमी आए, ये पक्का छिनरा है हो। छिनरा तो है पक्के के भैया, हम जानित नहीं है। अब हुआँ गिरा तो मारे काहे गिरा हो तुम लोग? हुआँ? अरे, उससे बात हमार रुके रहा है दूसर, मगर ऊ जो है भैया, कहानी नाहीं रखिस। हाँ। ऊ हमसे कहिस कि मंगनी में यहाँ कहत रहे, तुमका देबे हम गाड़ी। और हम सुना रहा है कि कौनो के हाथ पकड़ लिए रहो तो मारे नहीं। नाही, ऊ तनिक धक्का लाग गा रहा है। नहीं, मैं ना कह। वही धक्का लाग छिनरई तो करते हैं, जानी थे। छिनरा के नंबर एक के नहीं है। नहीं, ऊ रहे ना। सब छिनरा मरे हुए तो एक ही एक ही पैदा भा है, हाँ। हाँ हो, ठाकुर। हाँ? ये बताओ हमका कि समधिनिया के साथे अगर कइ ली तो नाहीं ठीक है? जाओ यार, तुमहूँ बताओ। ए नौ ठाकुर, नौ अभी ठाकुर। बताओ समधिनी, अब ए नौ ठाकुर, लड़िका के बिहाव का करत है? देख लियो, लड़िका के बिहाव करी है, उके पतोहिया के संगे तक समधिनिया पे अपना डोरा रहा है। हाँ। यू बात यार कौनो, मने अरे वो न हो यार, वो समधिनिया के जो न है, वो है ना, काका के बिटिवा। अरे तो यार, ई मेर थोरो जेबा देत है यार, तुमहूँ बतावत हो। अब ऐसे करे के हो भैया, तुम्हार दुई जने के हिजा मिजा मिल जाए तो कइ लियो, ऐसी बात नहीं है, हैं? अरे यार। का होइगा हो? अरे पेट बहुत पिरात है यार। अरे यार, संझा के, खींच खांच संझा के गे रहन उनके हुआँ, परसों ही खतम भए, पूरा दिन खाना नहीं खाएन। हैं? बैगट्ठे खाई लिए हो, झिन्नन, हंस के। झिन्नन दादा के बप्पा खतम भए, तो पूरा दिन भैया माटी के नबियत कहे में यहाँ, और वो तक माटी वाटी देवावे में यहाँ, उस मने भैया खाना खाए के नाई मौका मिला, खाए लिहन, तो यार उनका देख के ना बार बार बनाए के मर्तबा केर, तो यार खाना नाई धसा। तो भैया फिर नाई खाए पाएन, और काल नहाएन धोएन, और खाना वाना खाएन। नौ ठाकुर हो। हाँ, तो बड़ा ए, आए। बात कही कम ज्यादा। बे नट्टी खाए ले हो तो का होई? ए दादा। हजम होई वो? ए तनिक रुके रहो यार, हैं। कहाँ हो रुके रहे? थाली बनाओ। तनी बैठो हम भाई, 2 मिनट में आइत है। तनी 2 मिनट में ये दादा हम आइत है। ये देखी सब धरे जाइत है। यार धरे बटोरे तुम आइत, कहाँ जात हो? आइत है ये दादा, तनी बहुत तेज है।